मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा में आवा चली, आवा चली मैया आवा चली। हो मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा में आवा चली। जय हो दुर्गा मैया की, जय हो दुर्गा माई महतारी। हमरे परिवार के ऊपर आपन कृपा दृष्टि हमेशा बनाए रखियो। कृपा करा माई महारानी, हमरे मन में आपके प्रति हमेशा श्रद्धा भक्ति बनी रहे। जय हो माता रानी की, जय अम्बे महारानी की। का रे माई, तैं काहे परेशान होई लागे है? अब्बे तुहर पतोहिया लइके आवती ना खानवा। त पतोहिया कहाँ बा घरा भैया? गई बा मंदिरे। त का भा माई, अब्बे मंदिरवा से लौटत, तब लइके अउबे करत ना खानवा। तैं तो झूठे परेशान होई लागे, अब्बे तुहर गोड़ पिराई लागे। अरे भैया, हम केहन पतोहिया गई बा, थोड़ी टाइम लागे मंदिरवा में, तू भुखान हुआ बा, यही के मारा खानवा लइके चली आया। त का भवा रे माई, थोड़ी देर भुखाने रहबे त का होई जाए, लेकिन तहका कष्ट होए त हमें अच्छा लागे, गोड़ पिराए तुअर त? अरे भैया, हम ठीक हई। त भैया, जोत लिहा कुल खेतवा? नाही माई, 4 बीघा जोत लिए है, अबहीं 1 बीघा बाकी बा। बैलवन का बांध दी, थक गवा यहाँ, खाए पी लिए, बिहान सबेरे जोतब। त भैया, मनई वनई लगवाई लिया, एक आध ठो मनई लगा के जोतवाई लिया खेतवा। अकेले केतना तू यही घाम में परेशान हुआ बा। त माई, पैसवा कहाँ बा ओतना कि मनई लगवाई ली? और तू परेशान काहे हुअत हऊ एतना माई? हम जोत लियब, चिंता ना करा। यही के मारा तुमसे कहत रहन भैया, पढ़ लिख लिया, जैसे तहार बड़का भैया डॉक्टर बन गए, मझिलका भैया इंजीनियर बन गए, वैसे तुहू पढ़ लिख के कुछ बन गया होता, तुहू जाए के उन्हीं सबके खान रुपया कमाते। रे माई, हमरे नसीब में नौकरी नाय लिखी बा, हमरे नसीब में इहै सब लिखा बा। जाने माई, तहिका कौनो चीज के कमी बा? और कमी हुए तो बताओ। नाही बेटवा, हमका कौनो चीज के कमी नाय ना, बस खाली हमका इहै लागत है कि हमार दोनों बेटवा नौकरी करत हैं, रुपया कमात हैं, शान शौकत से रहत हैं, और हमार छोटका यही खेती किसानी में अपन खून पसीना जरावत बा। अरे जाए दे माई, नसीबवा थोड़ो केहू केहू को बाँटि ले। आ जानत है माई, तैं हमरे लगे है, इहै हमरी ताईं काफी बाय। अरे हे भैया, आज सबेरवा तोहार दोनों भौजइये फोन किहे रहिन ही। अच्छा, त का कहत रहिन अम्मा? ए भैया, दोनों बेटउआ, दोनों पतोहिया आज आवत कहत हैं। तब आवै दे माई, खाए पिए कौनो चीज की कमी बाय? आवै, जै दिन मन कहै तै दिन रहै, खाए पिए, वनही सबका तो घर हुए। त का रे भैया, बड़े दिन के बाद आवत हैं वनहन, कुछ नीक नीक बनाई दी त बढ़िया रहा। त बनाई दे माई, जवन तुअर मन कहै तवन बनवाई दे, अपने पतोहिया से कहि दे, उ बनाई दे सब। त भैया, बजरिया से जाए के सामानवा खरीद के लउबा, तब न बने। जय हो माता रानी की जय, जगदम्बा भवानी। तूने सब कुछ दिया है मेरी माँ, मैं और क्या मांगूं तुझसे। तूने सब कुछ तो दिया मेरी माँ, मैं और क्या मांगूं तुझसे। मैं और क्या मांगूं तुझसे, मैं और क्या मांगूं तुझसे। तूने सब कुछ तो दिया मेरी माँ, मैं और क्या मांगूं तुझसे। चल माई, अब चली घरे। अब जवन कुछ बनावे के होए हमसे बताई दे, जाई हम बाजार से ले आई। अब बढ़िया खूब अच्छे से बनावा तुहूँ तोहर पतोहिया मिल के। आखिर इतना दिन के बाद हमार दोनों बड़ा भाई आवत हैं, भौजाई आवतिया हैं। का रे माई, पूरा परिवार इकट्ठा होए, कितना अच्छा लागे। हाँ बेटवा, सही कहत हा। चल माई चल, आराम आराम से चल। अम्मा जी प्रणाम। खुश रहा हमार छोटकी दुलहिन, जिया नीके रहा, भगवान तुमका बनाए रहा। ये हरिया कहाँ गई रही हो अम्मा? अरे हे दुलहिन, तू मंदिरे चली गई रहू पूजा करे, घरा रही ना, तो हम भैया ताई खाना लइके गई रहे। आही रे मोरी मैया, जाए अम्मा, तू का करे परेशान हुए जाए लागी हो? हम अब्बे आई तो लइके जाई थी ना खानवा। तुहका कही थी अम्मा कि बुढ़ाई बेरी ज्यादा दौरा धूपा ना करा, खाए के अपन आराम करा करा। तो तुहू दौरी रहा थी, दौरी रहा थी, अब गोड़ पिराए लागे। अरे कौनो बात ही नाई न दुलहिन, ई कहत हई ना कि आज बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया, और हमार बड़का बेटउआ और मझिलका बेटउआ सब आवत हैं। अच्छा, ई तो बड़ी खुशी की बात बा अम्मा। हाँ दुलहिन, बड़े दिन से देखे नाई है कुल का, हमार कुल मिला, चला कुछ नीक नेवर बनाई लिया जाए। ठीक बा अम्मा, चला। बड़ा दिन होइगा बड़की दीदी का और मझिली दीदी के देखे। आज आए जाए, बहुत दिन से मिले का मन कहत रहा, आज हमहू मिल ली। अपने दीदी उदी के चली, बढ़िया बढ़िया आइटम बनाई ली। का करी बहिनी, तीन जने में सबसे छोट हमहिन होई। जान लिया, जेठान तो हइये हैं दुइ जनी, लेकिन जेठानी के सुख नाई पाए। जब से हम आए हैं बहिनी अकेले हई, उनके दोनों जनी शहर चली गई, हमरे दोनों बड़का के नौकरी लाग गए बहिनी। चला कौनो बात नहीं ना बहिनी, रोज साथे नाई रह पावत है त कम से कम कब्भो कब्भो ऐसे मिले चली आवा करिहे, तब हमार जियरा आन होई जाए। जानत हउ बहिनी, हम अपनी दोनों जेठान का अपने बड़ी बहिन समान मानी थी। बड़ी बहिन का बहिनी, वहू से ज्यादा बढ़ के मानी थी। चली बहिनी, जल्दी जल्दी कुछ बनाई, नाई अउतिन होइहैं। सुनत हा जी, जा बजरिया से मछली चाहे मुर्गा ले आवा। हाँ त लावा मालकिन, पैसवा ले आवा और झोरवा लावा, जाई हम ले आई। हाँ त अब ले आए झोरवा, जाई जल्दी खरीद लावा। त को हो मालकिन, 2 किलो में होई जाए? हाँ अम्मा, होई ना जाए 2 किलो में। हाँ होई जाए भैया, होई जाए। नहीं तो एक काम करा भैया, आधा किलो और बढ़ाई दिहा, 2.5 किलो ले आया। अच्छा ठीक बा अम्मा। अच्छा ए भैया, तनी वही अपने मोबाइलिया से फोन लगाई दिया जा बेटी के लगे। वोकरे लगे का करे के ताई फोन लगाई माई? अरे भैया, इतना दिन के बाद तोहार बड़का भैया, मझिलका भैया और तोहार दोनों भौजाई आवत हैं शहर से, तो बिट्टी को बुलाई लिया, उहे आवे सबसे मेल भेंट कई लिए। हम का फोनवा लगाई माई? अब्बे हम फोनवा लगाउब तो वो आए ना हमरे बलाए। वका खाली बड़का भैया और छोटके भैया खिया जाम नीक लागत है। हम गरीब है, यही मारे हमरे खिया आवे नाई चाहत। अरे लगौते काहे नाई फोनवा जब अम्मा कहत हईन तब? आखिर का अपने सब उनका मान सम्मान कम करी थी, जवन नाई है? मालकिन जनतू ना, अपने सब गरीब है तो चाहे केतना करी वका कमाई लागत है। अरे भैया तै लगाओ फोनवा, हाँ हम बात करी थी, तो हम ही लगाई दिए थे अम्मा। हेलो, बोला अम्मा बोला, बिट्टी बोलत है। हेलो बहिनी। हाँ माई प्रणाम। ए बहिनी, कहत रहन बड़ा दिन होइगा तुमका देखे, बड़ी मोह लागी बा, एक दिन की ताई चली अउती। का आई रे माई, जब आई थी तो छोटका भैया भौजी न कुछ नियग दिए न चार दिए, वैसे छूछे हाथे भेज दिया। वह बड़का और मझिलका भैया खिया जाई थी तो 2-3 हजार से कम विदाई ना आए दिए। और यही ना माई, आवे लागी थी तो भौजाइन 5-5 हजार का साड़ी दिया थी दुई ना। और ये तो 500 वाली ना इनके जरूरत कि हमका दई दिए पहिर के विदाई हमार होई जाए। अरे चली आओ बिटिया, बड़का भैया मझिलका भैया सब आवत हैं यहीं का। हाँ, का कहे माई? बड़का भैया, बड़की भौजी, मझिलका भैया, मझिलकी भौजी सब आवत हैं। हाँ बिट्टी, आज सब आवत हैं, गाड़ी बैठ ले हैं, पहुँचे वाला है। अरे माई, तब तक अउबे करब, त फोनवा धर, तुरंते हम गाड़ी पकड़त है। हाँ? अब तो हम जरूर आउब रे माई, बड़का भैया और मझिलका भैया तो हमका मोहाबे करत हिन, ई छोटका ना तो हमका किंचा मोहाबे नाई करता। ठीक बा माई, प्रणाम, धर फोनवा, जात ही हम तैयार हुआ। का भा माई, बतिया होई गई दीदी से, काव कहिन ही? हाँ भैया, बतिया होई गई, आवत बाय अब। तब ठीक बाटे। अब है अम्मा, काव कहिन बिट्टी? काव कहिसि दुलहिन, अब्बे आवत बाटे। ई छोटका बेटवा हमार झूठे भड़की जा। खाली यह इतना कहती रही कि बड़के भैया खिया जाई थी, मझिलके भैया खिया जाई थी, त नियग चार पाई थी, आ छोटके भैया खिया जाई त नियग चार मिलबे नाई करत। यह कहती रही। हाँ त ई बतावा अम्मा, अब बड़कऊ ढेर के रुपया कमाता है, मझिलकऊ ढेर के रुपया कमाता है, उनके सबके पैसा बा भाई, तो मैं 5-5 हजार का साड़ी दिया थी। हमरे सब गरीब है, तो कम से कम कुछ ना 500 का साड़िया तो दियबे करी थी। का करी दुलहिन, वैसे हइये बाटे, शुरुए का लालची बाय। अच्छा, ये कुल छोड़ा अम्मा, ई बतावा, खनवा खाए हू कि नाय? कहाँ खायन रे दुलहिनिया? तू चली गऊ मंदिरे, हम कहन ले जाई भैया के पहले दे आई खानवा, तब वही लागे आए के खावा जा। तब चला अम्मा, चला पहले खाना खा। हाँ, चला दुलहिन, चला परसा खाई। ए मझिली, हे हने ले हरवा पहिराए दे हमका। अरे रह जा तू जिज्जी, इतना सजे बजी है, ला पहले एक ठो रील बनाई ली, फोटो खींच ली आपन। यह देखा, अबहीं इनके सब जनी के सिंगारे पटार हुअत बा। सबेरे से तैयार हुअत यहाँ, अबहीं ले तैयार ना भई भाई। अरे तो मेहरारू तैयार हुआ में टेम लगबे करत है, का मनसेधू तो हुआ ही ना। पैजामा कुर्ता चढ़ाई लिहन, बस होई गवा। हने ले छोटकी, पहिराव हरवा जल्दी। जा जीजी तू तो और। अच्छा लावा पहिराई दी। अरे अब चलत जाबू कि यहीं दिन भर सिंगारे पटार करबू? हाँ तो चला ना, बेगिया उगिया निखारा। मने एतना ढेर के पढ़ाई लिखाई कइके यही ते हम इंजीनियर बनेन है, चली बेग उठा। बड़का इंजीनियर बनाया है। बड़का इंजीनियर बनाया है। चुप्पे चाप जा, बेगिया लइके आवा, ना अब बनाउब तुहैं इंजीनियर। अच्छा ठीक बा, हम बेगिया लइके आवत है, अब चला जल्दी निकरा। अब खड़ा होइके हमार मुँह का लखत है, जा बेगिया लइके आवा। मने एतना बड़ा डॉक्टर हम बना है, इहे बेग उठवावे के ताई, जाई हम बेग लइके आई। बड़का डॉक्टर बनत है, राती में एक ठो दवाई के नाम पूछन त बताई नाहीं पावत रहे, डॉक्टर बना। अरे त हम फिजिशियन होई ना, दवाई के नाम कैसे बताई दियब तुमका? अच्छा चला, ढेर का बोधन न करे, जा बेगिया लइके आवा। अच्छा उठा जीजी, मेकअप होई गए हुए तो अब चला। अबहीं तक तो आई गयो। अपना सबेरे से कहूँ बारे में डाई लगावती हैं, कहूँ मेहंदी लगावती हैं, कहूँ चूड़ी के सेट बैठावती हैं, कहूँ साया ब्लाउज के सेट बैठावत हैं। और अबहीं हमका कहत हैं जल्दी करा। तुहू कम नाय हो जीजी, तू तो कल ही तैयारी करती है। हाँ, कहत हैं हमका। अरे अब चलबू निकरबू दूनो जनी कि हमरे सब जाई? चला जी, तैयार होइ गए। अरे बप्पा रे बप्पा, ई दशा देखा, ई कवन बाना बना बना निकरी है दूनो जनी? अरे बप्पा रे बप्पा, चश्मा लगाए लगाए निकरी हैं, लागत बा जैसे अमेरिका इंग्लैंड जाती हैं। कल्लन चश्मा निकार दिहू दूनो जनी। का करे तू पहिरे यहाँ, तू निकार दिया। अरे चल छोटकी चली, अपने सब झूठा है, इनके सबके बातें मुलझाती। जानू जीजी, अच्छा किहन अपने सब बेगिया उगिया धराई दिहन, है नहीं तो जब जावा जात है तब एक एक बेग सामान भर भर लइके जावा जात घरे, और कौनो गिनती होती नाहीं। और का रे मझिली, चाहे केतनो लइ जाए के दइ दिया, कौनो नाव निहुरा होबे नाहीं करत, यही ले भले लइके जाबे न करे जाए। और का जीजी, जाए जइ दिन रहे के मन कहे तइ दिन रहे, खाए पिए तब के चला आवे। अरे यौ तू हाली हाली, इनके सब जनी के बात कहीं है ना खत्म हुअत। रिसी ना लगवाए, बता दिया था, हाँ। नहीं तो बना थे बड़का इंजीनियर, एक ठी स्कॉर्पियो ना बुक कर पाइन कि स्कॉर्पियो बुक कर कैली, आराम से घरे पहुँच जाई। चौराहा पर से पैदल घसीटत लइके आवत है। कहीं चला, अब्बे अगवा टेम्पू मिले, कहाँ गए टेम्पू ये तोहरे दोनों जने का? अरे भौजी, अब तो पहुँच ही गई, वाह देखा गाँव देखाई लाग, अब का करबू टेम्पू? बस वाह, अपने गाँव में आई गई, जान लिए यह बगिया नाघा अपन गाँव या। कौनो फायदा ना है ना तोहरे सबके नौकरी के है। नहीं तो मेहरारून का पैदल घसीटत लावत है। अच्छा आवा। अरे भैया, प्रणाम, प्रणाम मझिले भैया। खुश रहा। प्रणाम बड़की भौजी, प्रणाम छोटकी भौजी। खुश रहा देवर जी। हम चला आयन भैया, हम कहन चली हमार भैया भौजी आवत हैं, बेगिया वगिया उठाए आई। वकै कौनो जरूरत ही नाई ना देवर जी, हरदम हरदम हमरे सब पहाड़वा ना लइके आओ। देखियो जीजी, जानत है जैसे हरदइया झोरवा भरी भरी लावत रही बेगिया भर भर समनवा, वैसे अब क्यों लावती होई है? भले किहू जीजी कुल बेगिया धई दिहू घरा में। अरे जानत ना है रे छोटकी, तोरे बड़काऊ चली होती ना तो जरूर लइके आए होते, लेकिन हम छोड़ के धई दिहन, हमके हम कुछ लइके जाए के नाई ना। हाँ, नहीं तो। अब जानत है रे छोटकी, थुअर ना, एक बैग कस के पूरा हरे सामान भरे रहे, निरमा, साबुन, तेल, शैम्पू, क्रीम, पाउडर, नमकीन, बिस्कुट, बूढ़ा ताई ठंडौका तेल। कहन हुआ देखा, कुल रुपया ओनही सबके ऊपर लुटाई गई है। छुअर के धई लिहन। अगले महीनों में जाब नैहरे, ले जाब अपने माई के दई दियब ठंडौका तेलवा वालवा। निरमवा, साबुनवा, क्रीमिया, पाउडरवा कुल अपने भौजइया के दई दिया। अरे जीजी, हमरे जौन एक जने इंजीनियर साहब हैं, जानत हयू? निरमा, साबुन, तेल, क्रीम, पाउडर कुल धरे रहे हैं और साड़िया लेहे रहे, एक ठो छोटकी की ताई और एक ठो अपने माई की ताई। जानत है जीजी, हमरे एक इंजीनियर साहब जौन है, कम है, एनहू एक झोरा भरे रहे हैं। ठंडौका तेल एनहू लेहे रहे, क्रीम, पाउडर और निरमा, साबुन, तेल, शैम्पू, बिस्कुट, नमकीन। और हे जीजी, बूढ़ा के ताई एक धोती लेहे रहे, एक धोती लेहे रहे छोटका की ताई। अब बूढ़ा की ताई चप्पल, छोटका की ताई चप्पल, बूढ़ा की ताई छाता, और अपने छोटके भैया की ताई छाता। अरे जीजी, हम तो देखते भर में बेहोश होई गए। हम कहन इनका उछिन्नी गाड़ू देखा, कुल रुपयवा एनही सबके ऊपर लुटाई दई है का? हमहू जीजी बेगिया छोड़ के धई दिहन, घरा में ताला मारी दिहन, दोबारा हलाई नाई दिहन कि लई लिए। हमहू कहियो नैहरे जाए पाउब तो जाए पाउब, नहीं अपने भैया के बलुआई के आ कुल सामानवा नैहरवा भेजवाई दियब। हमार माई वाई ऊज कई ले हैं। और का रे छोटकी, हरदम हरदम इनके सबकी ताई लई ले आवा, खाए खाए बैठ जइहैं, नाव निहोरा कुछ करबै न करी। उहै तो हो जी। चला भैया, चला घर, माई वाई इंतजार करत है। माई वाई इंतजार करत है। अरे इंतजार हमरे सबका करत है माई कि गठरिया के इंतजार करत है? हाँ जीजी, सोचत होइहैं हमार दोनों बेटउवे, दोनों पतोहिया आवत है, एक एक बैग, एक एक झोरा भर भर लावत होइहैं सामान, यही लालच मा आशा लखत होइहैं जीजी। खाई लेइहैं अबकी खूब नीक के, हाँ, लगाई लेइहैं निरमा साबुन, नमकीन बिस्कुट खाई लेइहैं खूब नीक के। हाँ? एतनी देर होई गए, हमार छोटका बेटउवा गवा, कही जाई देखी भैया वैया कहाँ पहुँचे। अबहीं उहउ नाई लौट के आवा, कहाँ रहि गए हमार गेदहरवा? जल्दी अउते, जल्दी देखित अपने अखिया से, बहुत दिन होई गा देखे नाई है, एकदम हमार चित लागत नाई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा, का बा? कहत है छोटकी दुलहिन, खनवा वनवा बनाई लिहियो? हाँ अम्मा, खनवा बनाई लिहन। का का बनायू? हे अम्मा, जवन जवन कहे रहू कुल बनाई देहे हई। मछली बनाई देहे हई, चावल बनाए हई, रोटी बनाई देहे। पकौड़िया नाई छानी दुलहिन? हाँ अम्मा, पकौड़िया छानत हई। पकौड़िया अबहीं शुरू किहन छाने का। हम कहन तौने गरमे गरम ही रहे। चला ठीक बाटे। और अम्मा, गोझियवा बनाई के धई देहे हई, नमकीनिया छानी ले हई, गुलगुला छाने हई, आलू पकौड़ा छाने हई। हम कहन बड़े दिन के बाद आवत हैं बड़कऊ और हमार दीदी लोग, तो बनाई दी गोझिया वोझिया खाई लिए। पंचमी के रहा तो केहू रहबे नाई किहिस। हाँ छोटकी दुलहिन, चला बढ़िया किहू, गोझिया वोझिया छानी लिहू। इहे कहत हई, आवत नाई है अबहीं लड़िकवा, कहाँ रहि गए? ए अम्मा, तबहिना फोनवा केहे रही जीजी, त कहिन यही बगियवा में पहुँचा है, लइके अउते होइहैं वहीं। अच्छा जा दुलहिन जा, जा तू हाली हाली पकौड़िया छाना तब जा, चइहा धई दिया होई जाए। ठीक बा अम्मा। आवा भैया आवा। प्रणाम माई। खुश रहा हमार लाल, जिया नीके रहा। प्रणाम माई। खुश रहा हमार बच्चा, जिया नीके रहा, भगवान तुहे बनाए रहा। पाँव लागी अम्मा। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा, भगवान तोहार आशीर्वाद बनाए रहे, तोहार जोड़ा बना रहे। गोड़ धरी अम्मा। खुश रहा दुलहिन, जिया नीके रहा, सदा सुहागन रहा। राधा, ए राधा, राधा, अरे राधा, आवा, देखा भैया भौजी आए गए। अरे, आइ गई? हाँ, आइ गई भैया भौजी। जा पहिले मिल लिया, तब पहिले आगे नाश्ता पानी के इंतजाम कर। प्रणाम जीजी, सुखी रहा। प्रणाम मझिला जीजी, खुश रहा। प्रणाम बड़े भैया। खुश रहा छोटका। प्रणाम मझिला भैया। खुश रहा, खुश रहा। और कहा दीदी, हाल चाल सब बढ़िया बा ना? हाँ, हाल चाल सब बढ़िया हइये बा। अरे हमार बच्चा लोग, तोहरा सब जने के देख लिहन, हमार आत्मा खुश होई। अच्छा दीदी, आप सब बैठे, जाई हम पानी वानी ले। अरे पानी वानी रहे दिया लावे का, वही यही चौराहा पर हमरे सब जूस पी के आवत है। हाँ छोटका, का परेशान होबू, अबहीं रहिया भर मा हमरे सब फ्रूटी उरूटी सब पियत आवते हई। पानी वानी रहे दिया छोटकी दुलहिन, चला खाना बना हुआ परसा, खाई लिए सब जन। भैया प्रणाम। लिया, बिट्टी आई गई। मझले भैया प्रणाम, मझली भौजी प्रणाम। खुश रहा बिट्टी। बड़की भौजी प्रणाम, बड़के भैया प्रणाम। खुश रहा बिट्टी। प्रणाम माई। खुश रहा हमार रनिया। नमस्ते छोटका भैया, छोटकी भौजी। नमस्ते बिट्टी। और कहा बड़के भैया भौजी, हाल चाल सब बढ़िया बा ना? हाँ हाँ बिट्टी, हमरा सबका हाल चाल बढ़िया बा, तू आपन सुना। अरे भौजी, हमरा सब हाल चाल ठीक है बा। माई कहिस कि तोहार बड़का भैया, तोहार बड़की भौजी, मझिलकी भौजी, मझिलका भैया, सब जने आवत हैं। तुरंते सुनते भर मा हमहू बहिरिया परन भौजी। तोहरे सबसे मिले तो हम आयन हैं। आज हमार पूरा परिवार इकट्ठा होई गवा, देख के हमका बहुत खुशी हुआ थी। ए छोटकी दुलहिन, खानवा बन गया हुआ तो चला परोसा, सब खाई लिए लड़िका। हाँ अम्मा, खाना होई गवा। जिज्जी, बड़काऊ, ए बिट्टी, चला सब जने खाना खाई लिया। का बनाए है? अरे बिट्टी, मछरी भात बनाए है, रोटी, और तो कुछ जुहाए ना तोहरे की बनाई लिया। अरे बहिनी, ऐसे काहे कहा थे? जवन हमरे आटा जुरा तवन हम करे हई। अरे बिटिया, जवन कुछ बना बा, चला सब जने प्रेम से खा। चला भैया, बड़की दुलहिन, मझिला, चला, चला सब जने खा। अच्छा हे माई, खाना पीना तो खाए पी लिया गा, बड़ा दिन होइगा खेते ना आएगा है। तो भैया जब हियाँ रहबे ना करते, इतना दिन के बाद आए है, तब कहाँ खेत बारी देखबा? तो चला भैया घूम टहरी आवा जाए खेतवा में सब जने। तो का रे छोटका, कुछ बोए वोए है खेतवा में कि नाय? नाय भैया, वही बोए नाय है, जोतत है, 4 बीघा जोत लिए है, 1 बीघा और बचा बा, उहे जोत ली तब बोई। चलते ना चली सब जने देखी आई। चला देखी आवा भैया, घूम टहरी आवा। चला भौजी। जा भैया, जा तोहरे सब जने देखि आवा, हमार त गोड़ पिराए लागत है, हम जाबो अब ना। त माई तहिका के कहत बा कहूँ जाए का, त यहीं रहो, हमरे सब जा। देखा भैया, हियाँ से लइके हुआँ वह कोने ले जेतना खेत देखात बा, उहे सब आपन हुए। देखा, 4 बीघा जोते है, अब 1 बीघा इहे बचा रहा, यहू थोरिक जोते है। अब बिहान एका जोत के कंप्लीट कइ दिया, तो वही लागे बोआई कइ दिया। त का रे छोटका, धनवा नाय बैठाए रहे का अबकी सीजन? बैठाए त रहेन भैया, कुल खतवा में धान बैठाए रहे। अरे त कुछ भवा रहा धान वान कि बस खाली बैठाए रहे? भवा रहा भैया, पुरहरे धान भवा रहा। कई बात नाय ना, बढ़िया धान पैदावार भई रही अबकी। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, देखत हउ बड़की जीजी, एतना ढेर खेत बा अपने। हाँ रे छोटकी, एतनी जगह जमींदारी छोड़ के ये दोनों जने जाए के हुआँ इंजीनियरिंग करत हैं, डॉक्टराई करत हैं। और का बड़की जीजी, अपने सब हुआँ शहर में जाए के खरीद खरीद खात हई, दुनिया रुपया फूंकत हई, आ एनहन फ्री मजा करत हैं। और का रे मझली, अपन हिस्सा त बहुते जोतत हैं, अब हमरे सबका हिस्सा लइके बैठा है। त कहो जीजी, एतना ढेर के खेत बा अपने, एतना खेती का अनजवा खाए लियत होइहें तीनों जने? अरे खाए कैसे लइहें रे मझली? छोटकी कम चालाक जानत है। अरे जौन खात होइहें, खात होइहें दोनों परानी, और बेच बेच बैंक बैलेंस बढ़ावत होइहें। बतावा जीजी, अपने सबका मनसेधू सरकारी नौकरी करत है, तवन बैंक बैलेंस है नाय बढ़त बा। आ एनहन अपने सबका हिस्सा लइले, बेच बेच अनाज बैंक बैलेंस बढ़ाइ लियत है, मजा करत है। अरे हे छोटकी, अबले जेतना मजा करे के रहा कइ लिहिन, अब न मजा करे दिया जाए। और का जीजी, अपने सब चला अपन अपन हिस्सा बंटाइ लिया जाए। हाँ, अपन अपन हिस्सा लइ लिया जाए, जौन बचे उहे बोवे जोते, चाहे खाए चाहे बेचे। चाहे बैंक का बैलेंस बढ़ाए बहनी, चाहे घर का बैलेंस बढ़ाए, हमरे सबसे मतलब नाहीं। ए भौजी, आवा और वहरिया चलबू देखा खेतवा, चला देखाई लाई। अरे नाही देवर जी, अब रहा दिया देखावे खावे का। एक काम करा, तू और छोटका चला घरे, अब्बे हमरे सब आऊ। ठीक बा भौजी, चला मलकिन। अरे हे टिरहू, वहरिया का लखाता है, हियाँ आवा। कहाँ मलकिन, का बा? आवा, मने एकदम बकलोले है का? दिमाग बुद्धि कुछ नाय ना तोहरे। हम तो यह नाय जान पाई, का जानी के तुमका डॉक्टर का डिग्री दे दिहिस, कैसे तू डॉक्टर बनी गया? अरे भवा का भाग्यवान, कुछ बताउबू? कहो, एतनी ढेर के धन संपदा छोड़ के जाके हुआँ शहर में बस गवा है या? आ तोहार छोटका भाई पूरा खेत बारी लइके मजा मारत बा। अरे, एहमा मजा मारे वाली कौन बात बा मालकिन? बोवत जोतत है, अपन खात पियत है। हाँ, तो अपने हिस्सा बोवे जोते, अपने ना मजा मारे, का करे हमरे सबका हिस्सा लइके बैठा है। कुछ नाय बड़कऊ, अबले जौन मजा मारिन तवन मजा मारिन, अब ना मजा मारे दियब हमरे सब, हमरे सबका हिस्सा अलग करे। और का, अपन हिस्सा बंटवाई लिया। भौजी सही कहत है भैया, हिस्सा बंटवाई लिया। कहो, ई बतावा, 5 बीघा खेती बाटे, कम अनाज हुअत होए का? 5 बीघा का अनाजवा खाई लियत होइहें? अरे, थोड़ बहुत खात होइहें, बाकी कुल बेच बेच बैंक बैलेंस बढ़ावत होइहें। अरे, त काव भवा मलकिन, छोट भाई हुए, अगर कुछ बटुअरिन ले, त ओमा कौन हर्ज बा? ओका हमें कौनो फर्क नाई ना। अरे, उ छिन्नी गाड़ू दहिजरू पुताऊ, तुहे नाई फर्क बा ना, लेकिन हमका फर्क पड़त है। कुछ ना जानी, तब की आए हैं तो अपन हिस्सा खेत बंटवाई लिया। ए चश्मा हऊ, तुहू सुन लिया, अब की हिस्सा बंट जाए के चाही, बताई दिया थई। तब बस शहर चले के बा। चला यही लागे अपने माई से बात करा, कह दिया मैं सबका बंटवारा कह दिया। हाँ तो ठीक बा, चला फिर कही माई से। अरे भैया, आइ गए घूम टहर के। हाँ माई, घूम टहर के आइ गए। ए जीजी, भैया, चला खाना खाई लिया जा। खाना वाना बाद में खा, पहले हिस्सा बाटे। हाँ माई, पहले हिस्सा बाटी। कवन हिस्सा भैया? अरे बूढ़ा, खेतवा बारिया, घरा दुआरवा, और क्या ठुक हिस्सा? हाँ माई, हमरा सब फैसला कइ ले है, अब की हिस्सा बट जाए के चाही। त का रे भैया, अबहीं हम जिंदा हई, आ तोहन हिस्सा बांटे लागे? तो वैसे का, अब हमारी हिस्सवा बंट जाए, तोहार जेकरे साथे रहे के मन कहे ओकरे साथे रहियो, हमरे दुई जने के साथे रहियो, चाहे छोटके के साथे रहियो। जब तोहरे सब फैसला कइ ले है भैया, तो ठीक है बा, बांट लिया। हाँ, तो हम जात हई मुखिया जी का बुला के लेके आउब, आज बंटवारा होइ जाए। चला ना जीजी, चला तबला खानवा खाई लिया। खानवा वानवा जाए चूल्ही भार में, पहले हिस्सा बांटे। मुखिया जी अउते होइहें, पहले हिस्सा बांटी जाए, तब जौन हुए खोए तौन हुए। हाँ जीजी, सही कही। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम, प्रणाम। प्रणाम सरपंच जी। प्रणाम, प्रणाम। देख छोटका, जेतना जमीनी कागज बा, सब हम बनवाए के सरपंच साहब का दे दे हई, और देख लेते हैं। देखाए दिए सरपंच साहब। लिया हो किरसन भैया, देख लिया। त मुखिया जी, हम का देखी, कवन कही हम बहुत पढ़ा लिखा हई? जवन कुछ लिखा होए आपे बताइ दिए, न हमही पढ़े लिखे हई, न हमार मलकिनिये पढ़े लिखे बा। अब जवन कुछ लिखा होए सरपंच साहब आपे बताइ दिए। हाँ मुखिया जी, तू ही सुनाई दिया। देखा भइया किरसन, 5 बीघा तोहार खेत बा, आ 1 बिस्सा मकान बा। तो भइया 5 बीघा मा से 2.5 बीघा डॉक्टर साहब के होइगा, आ 2.5 बीघा इंजीनियर साहब के बा, और जौन 1 बिस्सा मकान बा, उ होइगा तोहार। ई कौन मेर बंटवारा कइ दिहा मुखिया जी? 2.5 बीघा खेत हमरे बड़के बेटउवा के दइ दिहा, 2.5 बीघा हमरे मझिलके बेटउवा के दइ दिहा, आ छोटके बेटउवा खाली इहे घरा देहे है, और हमरो हिस्सवा नाई लगाया। ई हमार फैसला ना हुए चाची, ई डॉक्टर साहब का और इंजीनियर साहब का फैसला हुए। जैसे जैसे हमसे कहिन वैसे वैसे हम कह दिया था। ऐसे कैसे होए सरपंच जी? हिस्सा पाँच ठु लागे, एक हिस्सा बड़के भइया का, एक हिस्सा मझिले भइया का, एक हिस्सा माई का, एक हिस्सा हमार, एक हिस्सा हमरे बहिन का। त हे रे किसनवा, बहिन का हिस्सा के दिया था? काहे ना देते हिस्सा? बहिनियों के हिस्सा लागे। हाँ त मिले काहे ना हिस्सा? तू अपने मा से देते काहे ना हिस्सावा? हाँ, दियब तो हइये भौजी, हम अपने मा से हिस्सा दियब अपने बहिन का। अरे दियबा काहे ना? इतना दिन से अकेले मजा मारत रहा, बटोर बटोर धरे है, त काहे ना दियबा? अरे हे, तोरहन चुप रहा। अरे, तोन्हन लड़ाइया झगड़ा करबा भइया, काहे ना छोटकन को बराबर हिस्सवा दइ दियत्या? हमरो हिस्सवा तोन्हन नाई छोड़्या, त कम से कम छोटके के त बराबर हिस्सवा लगाई दिया। सुन ले माई, अब जवन होए के रहा तवन होई गवा, अब ऐसे एक्को इंच ना घटे, नाहीं त होए थाना पुलिस। त का रे भइया, ई बताओ, बुढ़ौती में हमार कहाँ दर ठेकान लागे, कहाँ जाब हम? ए माई, कहाँ त जाबी, कहाँ ना जाबी, वसे हमसे ना मतलब बा। कागज बनिगा त बनिगा। अरे हे माई, तै चुप रहो, हमें धन संपत्ति नाई चाही, हमरे हिस्सा में तै हमका मिल गए ना, इहे हमरी ताई काफी बा। का राधा, काव कहत हयू? जी, आप ठीक कहत हैं, माई नियर हमका सास मिल गई, ऐसे बड़ी संपत्ति हमका काव चाही? ठीक बा भइया, जवन तू सब जने केहे हया ना, बहुत अच्छा केहे हया। तोरे सबका फैसला हमरे सबका मंजूर बा। जवन हमार हिस्सा बा, ओका हमरे बहिन का लिख दिया। त तुअर हिस्सा कहाँ लाग बा, जवन हम तोरे हिस्सा बहिन का लिख दी? घरा मिला बा हमका ना, आधा घर हमरे नाव कइ दिया, आधा घर हमरे बहिन के नाव। ठीक बा, तोरे घरे मा का आधा हिस्सा हम बहिन का लिख दिया था। हाँ, लिख दिया भइया। ए, चला, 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 अपन अपन सामान उठावा, चला निकरा अब हियाँ से। चला मलकिन, अब होइगा फैसला, अब खुश हयू कि ना? अरे काहे ना खुश रहा? लिया भौजी, जवन चाहत रही होइगा ना, अब चला हियाँ से। अरे जीजी, खनवा खाइ लिया तब जा। आ खनवा ना पनिया तुअर, खा वही मछरी भात है आपन। जैसे हमरे सब मछरी भात ना कभो खाए। आ जवन लिया के रहा तवन लइ लिहन, अब कवन टेंशन बा? और का जीजी, चला वही रूम में पब्बा खूब जम के पार्टी होए, बने मुर्गा मछरी। चुप रहु माई, रोवत काहे है? हम हई ना। भैया, हमका माफ कर दिया। गरीब जान के तोरे घरे हम कहियो ना आवत रहन भैया, लेकिन तू तो सबसे बड़ा अमीर निकरा। अरे दीदी, केहू धन के अमीरी से अमीर नाय हुअत, दिल के अमीर हुए के चाही, दिल के। हमका माई मिल गई बा, तोहरे जैसन बहिन मिल गई बा, और हमका का चाही दीदी? देखियो दीदी, तोहरे सबके आशीर्वाद से कन्हैया कहाँ से कहाँ पहुँची जइहैं। चला माई, चला घर मा। रोवा ना बेटी, चला खाना वाना खा।